आय बहिनी, सबके लड़िका बच्चा का शादी विवाह होई गए, हमहू अपने बेटवा का मन कहत बा बियाह कई देई, और पतोह आवे तंची सुख मिले। This is my mother, mom, mom. प्रणाम माई। खुश रहा भैया, खुश रहा, जिया जागा अमर रहा। ई के हुए भैया, ई के हुए भैया, जौन तोरे साथ वही लड़किया खड़ी बा, दतवा चियारे? अरे अम्मा, एसे हम बियाह कइ लिहे हई। हम फेसबुक पे जौन बतुआत रहेन ना, उहे लड़किया हुई। अरे मोरे रामा, अरे बाप रे, तू बियाह कइ लिहा भैया? अरे तो अम्मा, अब लड़िका हम छोट के थोड़ा हई, अम्मा कवन चौंके वाली बात हुए। आ भैया, मारे हमका तू डुबवई दिहा। ऐ कैसा से कबा भैया, चुड़ैल की नाय? कवन मेहरारू हुए, दांत चियारे, और जैसे राक्षसी न देखात बाई तो। अरे माई, हम चाँद का टुकड़ा लाए हई और तू चुड़ैल कहती हऊ का? अरे भगवती काटू है, तुका हैया माई हंगा के लइके जाए। ई तुका चुड़ैलिया चाँद का टुकड़ा देखाती बाय? अरे अम्मा, ठीक से देखा ना, तू कौने अखिया से देखती बाटू, तुका ई चुड़ैल नजरिया आवत बाय। प्रणाम भैया। अरे खुश रहा, खुश रहा। भैया, ई के हुए? अरे ई तहार भौजाई हुए, भौजाई। अरे एका हम विदेश से लाया है, विदेश से, विदेशिया मैडम हुए ई। हाँ, विदेशिया मैडम। हम सोचे रहेन विदेश में जाई के बियाह कई के मेहरारू लइके आउब, लेकिन जब विदेश के मेहरारू ऐसन होत ही, तब तो हमका ना चाही। हमरे तो पूरा सपना पर पानी फिर गए। राम राम, ऐसे सुन्नर मेहरारू तो हमका अपने देशवा में मिली जइहें, कौन जरूरत बा विदेश जाए का? ये कौन है darling? This is my small brother, small, small. अरे भैया, बड़ा टंच भौजाई ले आ है। या भैया, एक काम करा, अपने घरे का पूरा लाइट आज कटवाई दा, लाइनमैनवा से कहि के। ई काहे करिया? ए ससुरा, उ टीविया कैसे देखी जाए? अरे भैया, तू नाई जान्या, भौजी इतना गोरी बा ना कि लाइट के जरूरतिये नाई ना। ओका अन्हियारी कोठरिया में लई जा ना, तो अपने अजोर होई जाए। निकल जा कलमुहा हमरे घर से, यही लागे डोली जा हमरे आँखी खजूरे से तय। हम तोका देखे नाई चाहित। ऐसन मेहरारू लइके आई जात रे। आय, अरे लाइन होते तो तंची देखे सुने लायक लाई होते, गाँव टोला मोहल्ला में हमार नाव होते। अरे हम कवन मुँह देखाउब पूरे गउँवा में? अरे बपई रे बपई, हमार तो यस जरी आइस, यस जरी आइस कि का बताई। केतना अरमान रहा हमार, केतना बढ़िया सपना रहा हमार, कुल हमरे सपनवा पर पानी फेर दी दहिजरा का पुतवा। आई देखा, देखा ई है कौनी में लुगा लत्ता पहिने बाय। ई कवन कपड़ा हुए ददाई? अरे मोरी बहिनी, पूरा टंगिया टुंगिया तो कुल देखात बइया का है। ई भतरा काटी कवन जलूसा पहिर के आए बा हमरे गउँवा में राम। डार्लिंग, तुम्हारी मम्मी ये क्या बोल रही हैं? अरे जानू, मेरी मम्मी बोल रही हैं कि this is beautiful, मतलब कि तुम बहुत ब्यूटीफुल हो। वो तो मैं हूँ ही, बचपन से ही ब्यूटीफुल हूँ। देख माई, एकरा का कुछ जिन बोल, जौन तोका बोलक है हमका आड़े ओलटे लई चल के बोल लेहे, चार जूता मार लेहे, लेकिन एकरे सामने हमार इज्जतिया ना उतार। अरे माई, बहुत पढ़ी लिखी पतोह ला है, तुहका ई अंग्रेजी सिखाई दे, अंग्रेजी लिखाई पढ़ाई कुल आई जाए। भगवती धरू तुका हैया माई लइके जाए, यही दिन ताई तुका हम पाल पोस के हियाढ़ा बनाए रहन है। आय अंग्रेजी मैम लइके आवा जैसे चुड़ैल भूतनी। एका तो दिन में देख के मनई छरी मारे, राती तो बतिया दूसरी बा। तुम जे देख ले कौन हाली होई ओके। हाँ? तो को कहत है तुमका अंग्रेजी पढ़ाए, हैया कटौ लई जा, चुप मार के जहाँ से ला है, वहीं एका लौटाए के आवा। आय अंग्रेजी पढ़ाई लिखे के कौनो काम नाई ने अब। करे अम्मा, आज नाई तो भियान तो हमार तो लड़किये से बियाहवा करते ना तय। अरे माई, जाओ आरती वारती थरिया उरिया लइके आओ सजाई के कलसा वलसा। अरे अपने पतोहिया का आरती वारती न उतरबे? कुर्सी उर्सी लइके आओ, बैठे उठे ताई, पानी चाह लइके आओ, पिए खाए के ताई, बड़ी दूर से आवती बा। बस बस कंटा पारू, अरे हमार दहिजरू के पुतऊ, तुमका हम यही दिना ताई तो बड़े किहे रहे न पाला पोसी के कि तू काली भुजैठी चुड़ैल लइके आवा हमरी खातिर। गजब हमार नउआ बोर दिया, हम कहूँ मुँह देखावे लायक ना है। इहे दिन देखे ताई बाकी रहा, अब हम लाई के कुर्सी देई और चाह पानी देई इनका, ये हमार माई होई के यहाँ है। डार्लिंग, ये तुम्हारी मम्मी क्या बोल रही है? अरे मेरी मम्मी तुम्हारी बहुत ही तारीफ कर रही है, बोल रही है ऐसी औरत उसने जिंदगी में नहीं देखी अपने। हाँ? मुझे वाटर प्लीज। अच्छा अच्छा डार्लिंग, तुमको वाटर चाहिए। अरे सुनो रे मुँह बौना, जाओ अपने भौजी ताई एक गिलास पानी लेके आओ, साफ सुथरा पानी लेके आयो, ना तो कुछ खजुआ फजुआ के पानी वानी लाके दे दियो। ए भगवती धरू, तार माई हुए, जाए के उनका पानी पियावा और चाहे दाना पियावा, ना हम पानी लावे जाब, ना हमरा बेटवा लावे जाए पानी। What is this, darling? और क्या है जो लंबा लंबा दिख रहा है? ओ, ओ है 1 फीट ऊंचा, 1 फीट नीचा। This is a खूंटा। खूंटा? या डार्लिंग, खूंटा। डार्लिंग, आपकी मम्मी ऐसे मुंह बना के क्यों खड़ी हुई अरे मेरी जान गुलब्बो, वो तुमको देख रही हैं प्यार से और तुमको बहुत ही ज्यादा प्यार करती हैं वो। तुम उनको बहुत पसंद आई, इसीलिए ऐसा मुँह बनाकर देख रही हैं।